कौआ उड़। कौआ उड़। चिरई उड़। चिरई उड़। मैना उड़। मैना उड़। तोता उड़। तोता उड़। गधा उड़। गधा कहाँ उड़त है? चल मार खेते तब। कबहूँ जौनपुर गा बाटे? नहीं। बदलापुर गा है? बरईपुर गा है? यहाँ कुलिन गधा उड़त है। कहाँ गधा उड़त भाई? महिलसर गा बाटे? हाँ, गा बाटे। तो यहाँ गधा ना उड़ते। कुल में आ जाला, तू मार खा बस। हम ना मार खाबे। काहे ना मार खाबे? मार खा तू बस। ए, का होत बे? औ हे मंगरू बेटवा, तू यहाँ के लड़के में खराब करता है, भाग के चला जा, ना जनता ना आए। और तू राजू, इतना राजू उमर समय होइ गयो, मूड़े में बार ना तोहरे, और दाढ़ी पाक गो, लड़के देखत है, खराब करता है तू लड़कन के। ए राजू, हमें बिसार छीट के आवत रहे, देखे खेलत रहन लड़के, तो हम खड़ा होइ देखे ही आगे। अरे लड़कियां हैं, अब न खेली तब के ये खेली? हम तू ना खेलत रहे जब छोट छोट रहे। और करे नालायक, तोका हम कहाँ कहाँ ना हेरे है, हाँ? तोहार फूफा आए हैं मछली शहर, बस अड्डा बैठे हैं बिचारू वो। जल ये क्या होना है जल्दी से? कैसा कैसे जाए या नहीं? पैदल जाए, साइकिल से जाए? अरे राजू, साइकिल से का जाबा, इज्जत हमारा कुछ रखा करा। और गाड़ी के रहते लोगन बोला, हना चाबी जा, हल्दी से लिए क्या होना है? हाथ जाते ही, हर बात में गरमाए जरूरी ना होते। गरमाए किन बोला, कहा, जा हल्दी लिए क्या हुआ? हाथ गरमाए जाते ही, जाते ही, जा। हाँ, आगे चल। हमार फोटो क्यों ना? यार, इतना देर हो गई, फुफ्फा अबे तक आया ना है। तोने बाबू कहन 1 घंटा से तोर फुफ्फा आके बैठा बाटेन बस स्टैंड पे। कतरो देखात ना है बाटेनो। बसन से आवत है कि टेम्पू उम्पू से आवत है ना। हमें लगत है कतौ पी पाई पड़ा हुई है। चलिए देखी यार, न तो पप्पा बिगड़बो करिए मेरे बाबू। पता ना है कहाँ। अरे पवन, अरे फुफ्फा, अरे पवन, अरे फुफ्फा, अरे फुफ्फा, उतरा यार। अरे ना फुफ्फा, मजा आवत उतर यार। मजा आवत फुफ्फा। और का हाल चाल फुफ्फा? अरे यार, हाल चाल बात पूछो पहले, तू उतरा। अच्छा, अच्छा, अच्छा। हम तो कितना देर से लखत रहे फुफ्फा, हम कहे फुफ्फा हमार कहाँ दनक दिहन, कतौ पी पाक पड़ा हुआ है यार। चला कम से कम तू आए गया ना, बड़ी याद आवत रही तार फुफ्फा, बड़ी याद आवत तो हम जान थे का बेटवा कितना याद करा थे। अरे फुफ्फा, बड़ी याद तो सीधा मनई चला आया एक थे। बुआ कहाँ बाटी हमार? बुआ ना आई है, नोरसिया नहीं कहे, उनकरे से घरे ना जा भाई, हम बहुत कहे। चला फुफ्फा, जा छुआ ना, कौनो बात ना, तोहरे बड़ी याद आवत रही, तू आई है, बहुत अच्छा किया। बहुत याद आवत का? चलत ना या, एक दिन याद आवत है। ए, देखा फुफ्फा, एक बात बोली, गुस्साया मत। हाँ, है। तू से यहाँ शहर के आदमी, तोहरे से बस कौनो काम होत ना, खाली दिन भर खाए के नहीं, 14 बाई 10 कमरा में टांग से कोर सोवत है। अच्छा। अब ये गाँव है, 72 काम रहत है, जाना कि उस मिले वाला टाइम ना रहत है। और चम्मर चला घरे ना, हमार तो लड़ाई हो जाए अब भाई। इही जहर बोला था बाप बेटवा, तबई केहू तोहरे घरे आवत ना है। हम बोलाबो ना करते केहू के। अच्छा, छोड़ा जाए दे, चला। चला, चला। अच्छा, छोड़ा जाए के, देखा कौन नाराज जिन हो। अब ई बतावा, आए तहा तू यार हमें जाने, लेकिन आए केथा कही यार? फुफ्फा, गाड़ी नहीं, मोटरसाइकिल लिया बटी यार। ला, तोहार बाप एकदम निहायती कंजूस है यार। ओकर कई दाईं कहे चार चक्का खरीद ला, खरीदे से नाही। अच्छा छोड़ा, हम आवत रहे, हमें भी कम से कम भेज सकत रहा। अरे देखा फुफ्फा, गुस्सा मत लगवाया, तोहरे मदन सब अमीर ना रहते ना। हमार बाप इतना महंगा है, तोहरे खातिर दू चक्का भेज दे, बहुत बात है। हमें तो मोटरसाइकिल की भेज देते, कतौ जाए के रास्ता। जा ना। दुकाने पे जाए के रास्ता, पैदल सामान आने भेज देते, बताए जा थे। पैदल आई। चला चमार के। अच्छा बेटवा पवन। अच्छा बेटवा पवन। जी फुफ्फा। तू चलात आई यहाँ गाड़िया लेके यार, लेकिन तोहरे चलावे आवत है? अरे फुफ्फा, चाप चलाई थो। जवन धूम 4 पिक्चर ना रिलीज भई रही, हाँ? ओमन गड़िया मैं चला रहे यार। सही, सही। सही तब में। चलावा, चला। चला, चली। हाँ। ना, फुफा घरे पहुँच गए हमसे। उतरा, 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 उतरा। उतर जा। बाबू, ए बाबुआ, देखा फुफ्फा आ गया नो। कहाँ बाटेन हो पवन तोहार बाबू? अरे फुफ्फा जानता है, बाबू तोहार बहुत बेसब्री से इंतजार करत रहन है। कहाँ है तब बुलावा। बुलाओ बाबू, ए बाबुआ, कहाँ गए यार तू भाई के? अरे राम, पता ना, बड़ा सवेरवा ही आई जात गए ने। का जाने बाबू आ गए, देखा था, बाबू आ गए। अरे पद्दन। अरे प्रणाम जीजा, प्रणाम। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और? और सब बढ़िया बा जीजा। रुका, टोआ टमाई झाड़ दे यार। क्यों रे? और जीजा? और ठीक बा, तोहार लड़कियाँ गई नाई अबे। अरे जीजा ना अबे तक तू अंधविश्वास में जियता, उहइ भूत प्रेत लेके बैठा है। इतना दूर से आवत हैं ने आप नासिक से, तुम्हारा भूत प्रेत जवन है टोंट मारी कइले हम रास्ता में रहेगी, गंगा जल हवे, गंगा जल। अरे बाबू, गंगा जल नाई है। हाँ। ई तो उहइ पनिया है जो हम सवेरे भैंसी के पिया भी रख गए है। अरे तो चला होइ गया, हम जानते हैं, तू जानता है, तोहार फूफा ना जानता है, भूत प्रेत ना जानता है, उठा रहा सवेरे के। अरे बाबू, बहुत सही, बहुत सही, बहुत सही, बहुत सही, बहुत सही। और करा, और करा, और करा। बाप बेटवा सुधर ही नहीं है। जैसे बस, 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 अरे अब ठीक हो गया, हो गया। चला। चला, चल बैठे। बैठ जाए। चला बैठे, चला, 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 चला। ए, पनो, ए, ए, यहाँ, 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 गाड़ी चाबी दे। ला पकड़ा, 1 मिनट गाड़ी चाबी अपने दूर जिन रखा। अरे दूर का, जब पाई जा तो गाड़ी चपकाए रहा था हरदम। अच्छा, गंगा जल बहुत अच्छा बताया है। बहुत बढ़िया कि कहा करी यार। चला, तोहरे बेटा हमहू बाटी, हाँ, चला। चला, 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 कोनो दिक्कत हाल चाल बढ़िया बे पद्दन, आपन बतावा। बस जीजा, अपनो बढ़िया आवे में कोनो दिक्कत तकलीफ? नाही, दिक्कत तकलीफ तो नाही है, बस भूख पियास लग गई बे। भूख पियास लग गई बे। हाँ। पवन, देखा टेबल लिए एक धाई देहन काजनी कहाँ बे पवनवा? कहाँ गए यार? अरे यार, पानी उनी पिए कुछ लिया हुआ है? का पानी ये अच्छे लिया है क्या? बिस्कुट जो रहा, का रख ली, तू खा ले रहा। खत्म हो गए। और का? अरे जौन गुड़ा लिया रहे है। गुड़ा तो करिए, चाय बनाए पी लेके रहा, तू भुला गया तो कुछ नहीं लेके के। वो खत्म हो गई। अरे तो हमने आधा किलो चीनी लिया रहे यार। बताई बाबू, चीनी हम खाए लेके रहे, सब्जी रहा ना, हम खाए लेके का करी? अरे तो आधा किलो कुल खाए लेके है। नाही खाए तो एक्के पौवा रहे, एक पौवा घोर पी लेके रहे। यार तो हाथ पेट है मड़ा रहा है। बेटवा तोरे यही है, जौन तू करबो हम करबे। बाप रे। पैसे बाद दादा बिस्कुट ले जाई। देखी, पैसे ना यार भैया। फुफ्फा से मांग ली का? अरे नहीं यार, हमार जीजा है ना, कितनी बेइज्जती होए। जीजा है, किसी का 5 रुपये मांग लेते, अपने ते हैं, अपने से मांगो, किसी मांगा? अरे यार, का बताए, बड़ी बेइज्जती होए। अरे उचित अनुचित बाद में देखा जाए, पहले मंगा लेते। ए फुफ्फा। हाँ। 5 रुपये छुट्टा ले बेटा, का तो बिस्कुट लियो भाई। जा। रुका रहा, देखा था, छुट्टा तो ना हो, कुल पाँचे 500 का है। ला, मिल गई। हाँ, बात हो। अरे तो जावा नहीं क्या ऊपर, कब जब देखा था, ओका पटका था। हाँ, जा तो राजू, आराम जा, जा, जल्दी जा, जल्दी जा। एकदम। क्यों रे? लाओ, खूब पानी पिया। हे, रुका जी, रुका, रुका। का भवा हो? अरे, कौन बिस्कुट है, मनई खाए वाला, कुकुरे खाए वाला? बाबू, क्रीम बिस्कुट है, बहुत मीठ आवत ही। हैं? सही में। अरे, रुक, देखी, चेक करी। हाँ, चेक करा। वो मुर्ग बाबू, हाँ। मेरे बेटे। वाह। मेरे बेटे ना। मीठ तो बा बाबू। बाबू। मीठ बा कि नाहीं? हाँ बेटवा, बहुत मीठ रहा। तब का कहत रहा मीठ नाहीं बाटे? अरे, एको बिस्कुटो ना बचा। अब फूफा के तक पनिये पिए हैं। फूफा, 5 रुपये और जाते बिस्कुट ले आए फिर से। रहाय तो भाई, रहाय तो हम ना पिए, हमें डॉक्टर हर के हन बिस्कुट खाए से यार। अच्छा चला जाए, ठीक, ठीक, ठीक। ला पानी पी ले। हाँ, पानी पी ले। ला पानी पी ले। जाना जीजा, कुल काम होइ गयो, बस इहे देखा धान पीटे के बा, और इहे आटा साटा बान्हे के बाटे। हाँ, और बाकी तो होइ गयो, बोवाई उवाई होए। बाबू, हाँ। खाना भी बनाना है बेटे। अरे यार, आजकल दुल्हन का होइ गयो, जौन भी खाना नहीं बनावे। पता नहीं, पता नहीं कहाँ आराम आराम बनवत है नहीं। अच्छा, एक काम करा। हाँ। अपने फुफ्फा के लिया यार, दुकान उकान घुमाए, बगीचे उगीचे में। चलो, ठीक बाटे। हाँ, ओकरे बाद हम चलते ही घरे देखत ही। ठीक, ठीक। हाँ? ठीक। हाँ, जा, जा, लिया, हम चलते ही घरे देखत ही, देखी। चलो, फुफ्फा तुमका बागी में घुमा लिया है। चला। चला। देखता फुफ्फा, हाउ सपेता देखता, सपेता? हाउ वाला? हाँ। हाँ, देखा था, बहुत बड़ा यार। और जमुनी पेड़ देखता, हाँ? हाँ, हाँ। ओस लाइक ओई तक खेत ना? तोहार है। हमरे पड़ोसी का है। बात। रुका पहले। और हाउ देखता है बबुरे के पेड़? उ बबुरे के पेड़ ले हाउ, हाउ, बड़का वाला, हाउ वाला। मोटका देखा और हाउ इमली के पेड़ देखता है? हाँ, वो तो तोहरे ही हो। ना, वो हमारे दूसरे गाँव वाले का है। तोहार कवन है, तू का हमें इतनी दूर से खाली गाँव भर के दिखावे के लिए आई है? फुफ्फा, हमारी बरहवा है, ई वाला, दुनू मेड़ो के बीच में बाटे। ये इतना बरहा दिखावे, तू हमें उतनी दूर से लिया के आई है? देखा फुफ्फा, जेकरे पल्ले जवन रहे, वही बताए। हमरे पास ये बात, ये बतावत है, तो का गाँव वाले जमीन आपन नाम कर लेब हम? तू ना जानता है, ये बरहवा ना 2 साल जात काट 3 बीघा खेत बनाइ लेब हम। सही बेटवा, कौन सही बात बेटवा, बहुत सही करे है। अच्छा, तू रुका रहा, हम रच के। ठीक, ठीक, पक्का। जा दूर मत, यहीं कइले, यहीं कइले, यहीं कइले। केहू बा ना दिखात ना बटे। कइले। अरे, अरे? देखा तो इतना महंगा के बिया बिसा लिया के बोए है, हमें मारे है। मुँह मुँह जरा नहीं आवत है। हमें जानते के है? हाँ, के है? जानते? हाँ, बताओ। पवन। बुलाओ जी को। ए पवन। हाँ फुफ्फा, का भइल हो? अरे, हमें मारे से। काहे गिरा है तू? उठा, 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 काहे गिरा है तू राजू? काहे गिरा है? ये आवत आवत डोलत डोलत थक गए, सोचे आराम कर लिए। तो हाँ यार, गजब बात करती, हमें मारे से। फुफ्फा तोके ही मारी से। हाँ, ही मारे से। फुफ्फा तोके ही मारी से। हाँ, का मारा? जा, जा, चला घर, हमको मारे। चला जा, तू बहुत मार। चला गया ना है, तोहरे फुफ्फा काटे, तोहू काटे, आए रहे हमरे खेते मुटवावे। आओ, फरज बैठ के आराम कर ले, बहुत थक गए हो, आवा, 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 बैठ जा आराम से, आराम, बैठे, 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 बैठे। एक काम करा, बहुत देख ले हमसे बाग और खेत, चलो तुमको बाजारे घुमा लिया। बेटवा, खेत में देखा, लात खूब खियाया। का करी फुफ्फा, बहुत हरामी लड़किया, हम मुँह मारत ना है तब्बे वो। छोड़ा जाए दे। आओ चलिए बाजार चलिए। चला। आओ चलो। अरे। आओ चलो। अरे। आराम चला, आराम चला, आराम चला। का जानी कहाँ चला गए घुमावे कहे है, पता न कहाँ तक लग चला गए हन घुमावे। कोर बारी अकेले भैंसी के यहाँ कहे जल्दी घुमा के लेके आया है, लिया के। हाँ बाबू, बाबू आइ गए हमसे खेत से। हाँ, आइ गए? हाँ, आइ गए। ये कहाँ माटी उटी लगाइ ले हैं? का बताई पद्दन। कुछ ना है बाबू, मेड़ो अब गिर पड़ रहे झटक, वही खेतवा में अलुही आले में। कितना दिन झूठ ये बोला था। का चाहता तोहार बेइज्जती करा दी तोरे अपने बाबू सामने हम? ठीक, ठीक। ठीक हो ना? अच्छा, एक काम करा, आइ गया, चलो कोर बाला। कोयर और हम ना बाला, सीधी बात है, हमार बात पिरात है, हम ना बाला कोयर। अरे यार, कौन बात पिरात है मुड़वा में तोहरे? हम ना बाला कोयर, बस बता देते हैं। दुनिया के मूड़ पिरात, तोहार बार पिरात है। हमार बार पिरात है, का चाहता तोहार बेइज्जती करी तो फुफ्फा के सामने? चला तब के बाले। फुफ्फा। ना लगाया जा जीजा। यह खातिरदारी रिश्तेदार इनके। का खातिरदारी आई है, नासिक से देख ले, यह है। हाँ, सुबह तोहरे घरे आई ने, तोहार बेटवा वैसे ही, तोहाऊ वैसे है। अरे का वैसे राजू बाला? कहो बेटवा पवन। हाँ फुफ्फा बोला। सुबेरे से कुछ खियाया पियाया ना, खाली लिया गया खेत देखावे, वहाँ लात खियाया, आया यहाँ कोयर बलवाया, ऐसे खातिरदारी होत मेहमान एक तोहरे हियाँ। का करी फुफ्फा, सब खिया इज्जत होत, हमरन खिया ना होत, पता न का है। कुछ खिया पे हमरे बस में खाली चौका इतना हम घुमाए सके, बस हमरे पल्ले में कुछ और बात ना है। खाली घुमाए सकत है और लात खिवाए सकत है। और खाना पीने गारंटी हम ना लेते ना, घरे में ना नून, ना दाल, ना तेल, कुछ बढ़बे ना, का खियाब तोके हम। हाँ, आज उक रात कैसे कट जाए, हम भियान खुदे ही चला जाए। हमार माना तू आजे निकल जा, न तो का पता तोहर काल का हाल होई। सही, सही। और का? आवा चला, तोहका दुकान और घुमा लिया है ना, हमार काम खाली घुमावा का है। चला। हाँ, अब तो खाई लिए, अब तो ठीक बा, अब तो संतोष मिला कि ना मिला? हाँ बेटवा, खिया तो सुबेरे से बाप बेटवा। हाँ, चला ठीक, का करी जब यार, जब पैसा मिला तो हमरे मिला। हाँ, मुझे कवन जात साल ओढ़ के बड़ी मटक अरे फुफ्फा, ई तो कोलेज सड़वनिया है। एके हम 3 दिन से नंबर दे लेत ना फुफ्फा। तोहार नंबर ना ले। हाँ, तीन देखा जेबा में ले घूमत है नंबर। दे का आवत है, चला। चला ठीक यार, 3 दिन से नंबर दे फुफ्फा हम। एका तू पकड़े रहा, हम वैसे गया। हाँ, ला जा, जा, जा। यहीं खड़ा रहा। जा, जा, तू जा, देखावा। ए, रुका। ला नंबर। हम ना ले भाई। के हा तू? हमार भतीज 3 दिन से नंबर देत है, लेने आई पास ले नंबर। हम जाते माइक बता। हाँ, नंबर मारब, जो ईंटा कपार फाड़िए उठाओ। हम जाते माइक बता हाँ, उठा, नंबर उठाए जो, जेका बताओ, कोई बताए दे ले। जाते माइक बता भाग, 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 मार, फट, भाग। अरे फुफ्फा, हमरे चक्कर में तो बड़ा मार खाया। अरे हो बेटवा पवन, सुबेरे से तू बहुत मरवाए यहाँ। का करी फुफ्फा? आज के बाद तोहरे घरे ना आऊँ। जिन आए फुफ्फा, हम बोलाबो न करब। Hi guys. Guys यार, अगर आपको वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और हो सके तो अपने दोस्तों में शेयर करें।